तो भाई, सब तैयार हो ना दिवाली को तहलका मचावे को आज? मैं तो भाई पटाखे में आँच कम लगाऊंगा, लेकिन एक पटाखा रख कर प्रिया के दांत में जरूर डुलाऊंगा, क्योंकि या के दांत बहुत दिख रहे हैं। और मैं ये गाजर तेरे गले में रख के बुलाऊंगा, क्योंकि तेरा गला बहुत ज्यादा पतले हैं, पे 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 करके आवाज निकलती है। अरे, तेरे पास तो एक है और मेरे पास ना दिख रहे हैं का तुम्हें कितनों बम हैं? अगर मैं सारे के सारे बम तेरे ऊपर फोड़ दूं, तब तो तू आंखों से अंधा और कानों से बहरा हो जाएगा। अरे हाँ हाँ, चल मेरे साथ की, ज्यादा फाव फाव मत किया कर। अरे, ये बात तो दिवाली को पता चलेंगे किसके पटाखे में कितनी दम है। अबे नंगा, अबे ओ नंगा, अबे देख तेरे पीछे बम। अबे प्रिया, कहाँ बम, कहाँ बम? अरे, ये कौन सी मजाक होती है रे, ये कौन सी मजाक होती है? अरे को रखा, को रखा हमारे पीछे बम? अरे हमें तो ना पता भैया, हमें तो भैया अचानक में पटाखे सुलुगते हुए दिख गए तो मैंने तुझसे बता दी। नंगा तो बेचारा आज डर ही गया, अगर कहीं गलती से थोड़ा बहुत जल जाता तब तो इसकी दिवाली बहुत अच्छे से मन जाती। या देखो, या देखो इनको महाराज को, हंसी आ रहे हैं हंसी। अगर बेटा तेरे पीछे बम पड़तो ना, तब तुझे पता चलतो कि बम से कितनो ज्यादा डर लगते हैं। अरे तो मेरे साथ की, हमारे ऊपर काहे इतना टर्रा रहा है यार? अरे तेरे पीछे जो बम रखा, जाके उससे बोले ना तू। क्यों रे प्रिया, हमारे पीछे बम कौन रखा? कब से देख रहा हूँ तुझे, तो पे हंसी ना बंद हो रही है। हमें तो लग रहा है ये तेरा ही काम है। अरे मैंने कब रख दी तेरे पीछे बम? मैंने कब रख दी? मैं तो कब से तेरे आंखों के सामने खड़ा हूँ, तो कैसे रख दी तेरे पीछे बम? तो ये बता तू हमें, तो पे सबसे पहले कहाँ से पता चली कि हमारे पीछे बम है और तेरा मुंह हमारे तरफ है, तो पे ना दिखा कि हमारे पीछे बम कौन रखा? हमें तो यो लग रहा है ये पूरा का पूरा करतूत तेरा ही है। तेरे पीछे बम रखी सूखा ने, वासे जो कहना है जाके कह दियो, हम पे ना कहो। कहाँ है सूखा? बताइयो हमें, कहाँ है सूखा? अरे मेरे साथ की, तू तो आँख का अंधा है अंधा। अरे तेरे पीछे ही तो खड़ा है, तुझे दिख ना रहे हैं का? क्यों रे मेरे साथ की, ज्यादा मजाक करने के मूड में होए का तू? तोहें बम फोड़ने की जगह ना मिली का, जो हमारे पीछे ही फोड़ दिया? बता, हमारे पीछे ही बम फोड़ दिया, मैं केवल थोड़ा सा ही बचा, वरना मेरा पूरा का पूरा पैर जल जाता। बता, ऐसा करना चाहिए तोहें? अरे तोहें कुछ हुआ मेरे साथ की? अगर तोहें कुछ हुआ होता, थोड़ा बहुत तू जला वाला होता, तब बोलता हमें अच्छा लगता, लेकिन तोहें कुछ हुआ? हमें तू एक बात ये बता, अगर मैं थोड़ा बहुत जल जाता, तू हमको पैसा देता पट्टी करावे को? अरे पहले जलने तो देता, अगर मैं पैसा तुझको ना देता, तब कहता हमसे। अच्छा अच्छा, तब तू यह चाहता है कि हमें लग जानी चाहिए? अरे मैं क्यों चाहूंगा रे? अरे दिवाली है, दिवाली पे पटाखे नहीं फोड़ूंगा, तब क्या फोड़ूंगा रे? जब मेरे साथ की इतनो ज्यादा तुझे पटाखों से डर लगते हैं, तब घर में बैठा रहा किया कर, बाहर काहे निकलतो है तू? अब कभी तू मजाक करके दिखा दियो हम पे, तब बताऊंगा तुम्हें। अरे हाँ हाँ ठीक है, चल तू भी बता दियो जब हम तू पे मजाक करेंगे। अरे तू क्या बता पाएगा मेरे साथ की, हम जैसे को? यार नंगा तू भी यार, बता, त्योहार में छोटी छोटी सी बात के लिए इतना बड़ो पतंगा बना देता है। बता, हमें तू ही बता, त्योहार में ऐसे भला कोई लड़तो है का? अच्छा चल अब ये सब बात छोड़ और तू हमें ये बता कि तू कुछ लाया वाया है कि ना? दिवाली को क्या बुलाएगा तू? अरे मोय पता है भाई, का लाया है ये। अरे का लाया है, चल बता। अरे अपनी ऐसी तैसी, और क्या लाया होए? हमें तो लगता है सारे, तुझको भी दो खुराक चाहिए, तेरे भी अंदर बहुत ज्यादा गर्मी आ गए हैं। अरे हाँ हाँ, अरे लड़ी लियो बस, तुझको तो और कुछ आतो ना है। अब बता तू ही, दिवाली इतनो नजदीक आ गया है, तू तो कुछ लाया भी ना है, बस खाली दूसरों के पीछे पीछे टहल रहा है। मेरे इतनो टक्कर तो पूरे गांव में कोई ना दे पाएगा। तेरे बाप, दादा, परदादा भी इतने पड़ाके ना बुलाए होंगे, जितने पड़ाके मैं दिवाली के दिन फोड़ देता हूँ। सारे, ज्यादा मत बोलियो, हम बता देते हैं नंगा, बाप के ऊपर तो मत जाइयो। जब मोते बात हो रही है, तो मोसे बात कर। जब इतनो ज्यादा पड़ाका बुलवैया है, तो लेके काहे ना आयो तू? और जब देखो तब मुंह पे मारने की बात करता है। अरे पहले हाथ लगा के दिखा, तेरा शकल अगर पलस्तर ना कर दूं तो हमारा नाम भी प्रिया ना। अच्छा, तो ये बात है तो रुक ले वहीं, भागना मत तू। अरे ले, ले, ले पकड़, एक तलवार तू ले नंगा और एक तलवार प्रिया तू ले, लड़नो है तो इनसे लड़। अगर इनसे लड़ोगे तुम लोग तब थोड़ा बहुत लगेगा कि हाँ भाई लड़ाई वड़ाई हुआ है, कटोगे मरोगे काग लोग। सारे कुछ समझ में तो आ ना रही है, त्योहार पे बताओ लड़ रहे हैं, कट रहे हैं, मर रहे हैं। और तू रे प्रिया, नंगा से ज्यादा पहलवानी दिखावत हो। अरे पहले अपन हाथ पैर देख लियो, बीड़ी की तरह हाथ पैर है, ज्यादा जबान चला रहा होए। लड़ो भैया, लड़ो, लड़ो। अरे हम तो कुछ ना बोल रहे हैं, लड़नो है तो ढंग से लड़ो। एकदम से हद है गई है यार, जब से दोनों लोग आए हैं तब से के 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 मचा के रख दिए हैं। अरे लड़ो महाराज लोग, अरे बोल काहे ना रहे हो तुम दोनों? अरे लड़ाई सड़ाई अब बंद करो, कुत्ते की टट्टी साफ करो। अरे सॉरी यार नंगा, गलती हो गई। अरे चल यार छोड़, जाने दे, कोई बात ना है। अरे क्यों रे गधड़िया, अरे तू यहाँ पे बैठा होए? अरे कम से कम पूजा वूजा कर लिया होता, तब फोड़ा होता पटाखा। अरे मम्मी, अरे तुम ही कर ली होती पूजा। अरे ना ना, मैं ना करने जा रही, चल चल के तू ही कर ले। तो चलो ठीक है फिर, तुम चलो घर, मैं आ रहा हूँ। सारे के सारे पटाखे देखते रहियो, मैं आ रहा हूँ। ठीक है भाई, ठीक है, तू जा। क्यों रे सूखा, तू ना लायो रे बम फम्ब? अरे यार, हमारे पास तो बस एक ही था, वो मैं नंगा के पीछे भड़का दी। बस एक ही लेके आया था? चल ठीक है, कोई बात ना है, मेरे वाले से भड़काई लियो। एक काम कर, अब पीछे हैया पीछे। अरे आजा आजा, अरे हमसे टक्कर ले लियो हमसे। देख भाई देख, हम अपने चाँद पे पटाखे रख के बुला रहा हूँ, तू अपने चाँद पे पटाखे रख के जब बुला दियो तब बताना हमें। अरे रहने दे मेरे साथ की, रहने दे। अरे मरने पे काहे का तुला होए? अरे बार फार सब जल जाएंगे। भाई अगर तूने अपने चाँद पे पटाखे बुला दिए ना, तेरे सर में होल हो जाएगा होल, कोई चिड़िया आके उसमें अंडा दे देगा। अरे प्रिया तो ऐसा खेल हमेशा खेलता रहता है, अरे तू का जानो। चल चल जला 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 फिर जल्दी। अरे लाओ रे लाओ, कोई माचिस दियो हमें। मेरे साथ की, माचिस भी ना लेके चलता है तू। एक काम कर सारे, ले इस दिए में लगा ले आग। अरे हाँ भैया गधड़िया, अरे बहुत सही कही तुमने। अरे लग गई, लग गई मेरे साथ के, ऊपर कर, ऊपर कर। अरे ओ भाई लाला, अरे ओ भाई लाला, अरे बार जल रहे हैं यार हमारे। मेरे साथ की, कब से मना कर रहा था, तू तो मानने का नाम ही ना ले रहा था। लियो और बुला लियो, और बुला लियो चाँद पे रख के, बढ़िया है कि मरो ना तू। अरे नंगा, अब तेरी बारी होए, अब तू बुला दियो, देखते हैं तेरे पटाखे में कितनी दम है। अरे हट जाओ रे हट जाओ, अगर कोई जले फलेगा तो मैं ना जानता हूँ। अरे ओ भाई साहब गधड़िया, अरे डेबरी दे दो यार, लगा दे इसी से आज। अरे ले लियो मेरे साथ की, ले लियो, मर काहे रहे हो? 1 रुपया का तो माचिस खरीद के लाते नहीं तुम सब। अरे यार भाई लाला गधड़िया, अरे त्योहार में ऐसा नहीं बोला जाता है यार, अरे दे दो यार। अरे नंगा भाग, भाग, लग गई, लग गई आग, भाग। अरे मेरे साथ की, अभी आग ठीक से लगा ना, पहले से ही डर रहे हैं। अरे भाग भैया भाग, अरे लग गई रे आग। अरे वाह भाई लाला नंगा वाह, अरे तेरे पड़ाके में यार कुछ तो दम था भाई। तो क्या मेरे साथ की, मुझको हल्के में ले रहा है का तू, हैं? अब चल कबूतरा, अब तेरी बारी है। अरे ना भाई लाला ना, अरे मैं तो ना बुला रहा, अभी दिवाली 5-6 दिन है, अरे मैं रखा रहूंगा, दिवाली के दिन बुलाऊंगा। अरे लियो मेरे साथ की लियो, इतनो बड़े कंजूस हैं कि दिवाली के दिन दोबारा से पटाखे नहीं खरीद पाएंगे। अरे ओ भाई साहब गधड़िया, अरे तू ही बुला दियो यार। अरे ना मेरे साथ की ना, अरे सारे के सारे पटाखे जब आज ही बुला देंगे, दिवाली के दिन क्या बुलाएंगे? आज तो मैं ना बुलाने वाला हूँ, मैं तो जा रहा हूँ अपने घर। देख लियो मेरे साथ की, देख लियो, वैसे भी बनते हैं रजवाड़ा, हैं? हमारा पटाखा बुलवा के अपना ना बुलाए, लेके चले गए सारे के सारे पटाखे। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना। ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।